आप सब नमस्ते, और सब बढ़िया है, और सब घर में हाल चाल ठीक है ना? लड़के बढ़िया चलते। आप सबका ना मीराबाई के एक कथा सुनाए, आप सब सुन लें। मीराबाई बहुत भक्तिन रही भगवान के, कृष्ण भगवान के इतनी भक्ति रही, सुध बुध सब खोए बैठी रही। बचपन से लेके मृत्यु तक उनके पूजा पाठ करे, उनको बहुत ज्यादा मान ली, उनका अपन पति मान ली, बहुत ज्यादा उनसे पूजा पाठ करे लागी। जोधपुर मा रतन सिंह के लड़की पैदा भई, भाई उनके नाम मीरा रहा। रतन के मीरा लड़की पैदा भई। पैदा भई तो कुछ दिन के बाद ऐसे ऐसे भाई लड़की पैदा भई, बड़ी होइ गई। तो अपने अटारी पे चढ़ी महतारी के साथे, महतारी के साथे अटारी पे चढ़ी तो बारात आवत रहे। तो कही, "माँ, माँ, के के बारात आवत है, बारात आवत है, बताओ ना, के के दूल्हा है, के के दूल्हा, हमार दूल्हा कब आए, बताओ, हमार दूल्हा कौन आ, हमार दूल्हा कौन आ, बतावें।" "अरे मीरा, परेशान करती हैं, बहुत परेशान करती हैं। बताई, तुम्हारा दूल्हा तो अब बैठा हो, कृष्ण भगवान बैठा हो, कृष्ण भगवान नहीं तोहार दूल्हा है न, ये तो कह दी वही दूल्हा है न।" अब उनका इतना प्रेम कर दी, इतना माने लागे कि हमारे पति हैं, पति हुई के माने लागे, उनका पूजा पाठ, उनका हमेशा पूजे लागी, उनका बहुत ज्यादा माने लागी। मानत मानत फिर कुछ दिन के बाद अम्मा के मृत्यु होइ गई, मृत्यु होइ गई। अब बड़े सोच चिंता में पड़ गई, परेशान होइ गई। न तो उनके भाई रहा, न उनके बहन रही, उनके केहू नहीं रहे, केकरे साथे खेलें। बहुत ज्यादा परेशान होइ गई। परेशान होत होत फिर कुछ दिन के बाद बड़ी भई। रतन सिंह उनके दादा मिल के उनके शादी कर देहन। भोजपुर, उनके भोज सिंह भोजपुर के साथ शादी कर दिए भाई। राजा भोज के, उसके साथे उदयपुर भोजराज के साथे शादी भाई कइ देहन। रतन सिंह शादी कइ देहन, शादी कइ देहन, शादी सब पूर्ण होइ गए भाई। शादी होइ गए, मीरा गई तो कृष्ण भगवान के तो साथे लेहतिन रही, सो कृष्ण भगवान के भक्तिन रहबे भाई। गई, उनके मूर्ति लेके साथे गई, साथे गई तो फिर बीता, फिर भोजराज पूछत हैं, "मीरा काहे दुखी आ, काहे तोरे आँखी में आंसू आहे, काहे दुखी आ? ये शादी से प्रसन्न नहीं न का, खुश नहीं न का?" कही, "मेरी शादी तो बचपन में हो चुकी है, कृष्ण भगवान तो हमारे पति वही हैं, हम उनके पत्नी है माँ, तो हम तो शुरू से उनका मान ले है ही, हमारे तो कृष्ण भगवान हैं पति, उनका हम माने, बचपन में शादी होइ गए।" बस इतना कहन, "क्या मजाक उड़ा रही, मजाक कर रही?" कही, "नहीं, मजाक नहीं करत, हम सच में बोलते ही, हमारे बचपन में शादी हो चुकी है, बचपन में हो चुकी है भाई।" इतना कही चला गए अपने माँ बहन के पास, कहत हैं ऐसे ऐसे बताएं तो माँ बहन मिलके बोलत हैं, "मीरा, तू का हंसी उड़ावत है, बेइज्जती करती है? अच्छे घरे आई के तो इतनी इतनी बेइज्जती के बेटा के साथ हमारे काव काव कहती है, ऐसे ऐसे बात बोले के चाहिए, कुछ समझदारी से बोला कर, ऐसे नहीं चाहिए बोले के।" तो कहती है, "नहीं, हम तो बचपन में उनका मान लिए ना, हमारा तो बचपन में शादी होइ गई, हम सच्चे बोलते ही, हमारा तो बचपन में शादी हो चुकी रही, सच्चे बोलते ही।" इतना कही भाई, इतना कही कि भाई चली गई। फिर कृष्ण भगवान के नाम जपत ऐसे पूजा पाठ उनके मंदिर में फिर चली गई, भजन करे लागी उनके भाई, भजन करत करत चली गई। फिर कुछ दिन के बाद भोजराज के मृत्यु होइ गए, मृत्यु होइ गए। और भजन करत, कीर्तन करत मंदिर में मगन में परी यहाँ। तो उनके पिताजी बोलायन, बोलायन, उनका बोला ला, हमरे परिवार के सबका नाक कटाए देती है, बेइज्जती करती है, कुल में नासिक पैदा भया है, कैसे आई गए है बहू ये, कौन घराना, हमारी तो बड़ी बेइज्जती होती है, उनका बोला लाओ। बोलाए के लायन भाई, कहत उनकी मृत्यु होइ गई पति के, आपके पति की मृत्यु होइ गए, तो ऐसे कैसे नाच गाना मस्ती है, घूमती है, कैसे नाता आता है कि देखा तो अपन सारा श्रृंगार उतारा, ये जौन पहने है सारा चीज उतार के उनके साथे चला सती हुआ, सती हुआ। तो कहत यहाँ, "मेरे तो गिरधर गोपाल दूसरा न कोई, मेरे तो मन में गिरधर गोपाल दूसरा न कोई।" इतना कह के भजन कृष्ण भगवान के भजत चली गई मंदिर में, फिर भजे लागी, फिर परेशान भई। कहेन, "तो कुल का नाश करता है, कैसा बुलाओ, एक आधी रात ले जाए के समुद्र में फेंक दिया।" तो भाई ले गए, उनका समुद्र में फेंक देहन, कुछ नहीं भा। फिर ऐसे चली आई, फिर कुछ नहीं भा। फिर बोलान अपनी बहन का, तो कहत, "बहन, इसको ऐसा करा, एक मौत के पेटारा दिया, मौत के एक दिया, का मौत दे के चाही।" बोलायन बहन का, तो कहेन, "बहन, इसका ले जा, मीरा का इहे दिया के मौत निष्कान है, के मौत करे का है।" तो कहेन, "लाओ भैया।" तो देहन एक सांप का पेटारा भर के देहन, कहेन, "उसको दे आओ, कह दे इसके गले में पहन ले हार, हार पहन ले।" तो लेके गएन भाई, हार दिही, लेके गई बहन, उनके समझाई, "मीरा, अच्छी हो जाओ, समझदार हो जाओ, ताहे देखा, पति खतम होइ चुका, तोका सिंगार नहीं चाही पहिरे का, इसे सिंगार में न रहा तू, अब तू दूसरे हुआँ रहा अपने, ई सब सिंगार उतार दे, नहीं चाही, केउ कहा मानि ल्या, इतनी बेइज्जती न कराओ, नाक न कटावा। तो कहत या, नहीं, हमार तो बचपन में होइ गया है। मेरे तो गिरधर गोपाल दूसरा न कोई, हमरे तो केहू हइये नहीं, हमार तो बचपन में शादी होइ गया है। इतना कही तो भाई उ साँप के पेटारा दइ दिहिन, उनके हाथ में पकड़ाए दिहिन, कहिन ल्या, गले में पहिर ल्या, दइ दिहिन भाई। देखी जैसे साँप के पेटारा खोली तो बढ़िया हार निकरा, हीरा वाला हार निकरि आइस। भाई देख लिही, वह देख के चकित होइ गई। अब कहत यहाँ, ये तो बहुत पर होइ गई, तो तुम जान लेने, तू कृष्ण भगवान के बहुत प्रेमी, बहुत भक्तिन अहा। हम तोहार परीक्षा जान लेन तू जैसे अहा, हम तोहका जान लेन जैसे अहा। उनके पैर पकड़ लिही। इतना कहि के फिर बही गई भाई। फिर सुनेन तो उनका कहत हैं, फिर ऐसे चली गई मंदिर, अब पूजा पाठ फिर भजन में लाग गई। फिर लाग गई तो कहत यहाँ, कहत हैं कि इनका फिर बुला ला, एका कौन उपाय के? तो उनके भाई कहत हैं, देवर कहत हैं, उनका लाई, उनका विष के पियाला दवाई समझाए के पिलाए दी, तो उनके मृत्यु होइ जाए। कहेन, हाँ, सबसे बढ़िया काम यह है, बुला लावा। तो उनका कहत यहाँ, बहन, ऐसा हम तो विष के पियाला पाई जाओ, तो भगवान के नाम, कृष्ण के नाम से विष के पियाला पी लेबै। फिर इतना कह के पकड़ के गई भाई हुआँ। तो उनका सभा के बीचे में गई, सबके सभा के बीचे में उनका विष के पियाला पकड़ाए देन गए, विष के पियाला पी लिही, उनका कुछ नहीं भा। सब ऐसे देखत रह गए, इतना भजन चली आई, मेरे तो मन में गिरधर गोपाल दूसरा न कोई। इतना भजन चली गई मंदिर भाई, इतना पूजा पाठ भजन चली गई, जाए के मथुरा वृंदावन चली गई। वहीं भजत भजत सारी जीवन बिताए दिही। भजन करे लागी, कीर्तन करे लागी, जितना सब उनका भाई चर्चा होए लाग। मीरा अइसी पुजारी भक्त केहू नहीं ना, मीरा के सब देवता मान ली, सब पूजा पाठ जितना सब रहन भाई पुजारी सब पूजा मीरा के माने लागन, बड़ी आदर होए लाग, उनके बड़ी पूजा पाठ मीरे के होए लाग, उनके होए लाग। ऐसे नाचत गावत, नाचत गावत मीरा जाए के कृष्ण भगवान के मूर्ति में समाई गई, उनकी मृत्यु होइ गई। ऐसे मीरा बाई के कथा। बाय बाय, अगले वीडियो में कल फिर मिलब।